एक हमार पतोह रही, कूदी कूदी चली गई नैहरे, बड़ी नैहर जोगवे वाली भई बाटे। हमार कौनो बैलुआ ही नहीं आइबे। मना करत रहे, जिन जे, जिन जे। अम्मा, भाई, हमरे बूढ़ा के फोन आयल बा। तोहार बूढ़ा फोन करे लागिन? हाँ। का करे? अब बतियावा, हम का जानी। डिलीवरी तो ना आइब तोहरे आफत में। हेलो। हेलो। हाँ, हाँ, समधिन, राम राम। राम राम, राम राम। और बतावा? और ठीक बा, कैसे हऊ? हम तो ठीक है, तू आपन कहा। और हमरे पतोहिया के विदा उदा करबू कि वहीं अपना ही लगे लेहे रहबू जिंदगी भर? बतावा, हमार घर दुआर कैसे चले? अरे, कहाँ जिंदगी लेहे है तोहरे पतोहिया के? तू तो गजब हऊ, हमार पतोह नैहरे चली गई है। और धान पिसान देखत हऊ फैले बाटे, चार दिन धान सटकै लाए होइ जाए, घरा रहिहें त कम से कम खेत घरा दुआरवा देखिहें। का जिद केहे हऊ, हम जब समय होए खुदे विदा कई देब। हे माई, अरे तू अपने अब तो तकरे धाने लायक होई पिसाने गइल, बिना झंखत हऊ। हम बेटवा के बियाह केहे है, त का हमार खेत कियारी, हमार धान दौल ना कुछ हो गई है? तू अपने बिना न विदा करबू, विदा करा। हम मानब ना, हम अपने बेटवा के पठवत है, जल्दी विदा करा। हे समधिन, मनई मनई के मजबूरी समझत है, अबे करे रहू, हाथ गोड़ बाटे, करा जानो, विदाई न करबै हम। अरे माई, तहूँ तो कह लेबी ने, कह दे, बियाह गेला तो अपने ससुरे ना जाब तो कहाँ रहब, बताओ? हमार पतोह विदा करा, हम ई कुल ना जानित। तोहार मन कुछ ज्यादा ही ब्या का? अरे माई, अब ससुरे वाली होई गेल, शादी बियाह कह देल है, तब विदा कह दे ने। अच्छा, अच्छा, नहीं अब विदाई। हे समधिन हो, अब हम विदा न करब जानो, बहुत मजबूरी में हई। अब तो करे लायक होई गेल, अब कौन मजबूरी है? कह दे ने। हमार काम, हमार धान दौल फैला बाटे। धनमा के सटके, कटवावे न चलबू का? कैसे खिचड़ी उचड़ी देबै? रही बात ही कहीं न पाई, तू हमरे पतोही के भेजा जल्दी। नाही समधिन, एक दाईं और हमार कहा कैले, एक दाईं वादा और कैंसिल करा, फिर जवन जब कहबू। हे माई, जब इतना हमार बूढ़ा कहथिन त कै कहानी दे तू। अच्छा हे समधिन। आ? चला ना, हम बिहान ही आवा, लिया जाता, लिया जा। ठीक है, हम बेटवा के अपने भेजत है, विदाई कई दो। ठीक बा, रखा। हाँ, हाँ, रखा। तू ज्यादा ही खरुआन है ना, जाए बिना ससुरे। अच्छा, अब शादी बियाह होई गेल माई, त अपने ससुरे ना जाई, बता? ऐसे केहू के बिटिया त और गाँव में नाई कहतन कि हमार बियाह वादा धइले, वादा धइले, हम विदाई के जाबे, जाबे। तू ज्यादा चकवासी हऊ भतारे बिना। ए माई, जब तोके जरूरत पड़ी ना, हम आई जाब, त टेंशन मत ले। जब कहबी त हम तुरंते आई जाब, खाली त बताई दिहे। चल ठीक बा, हम तो जानते है तै बिटिये है, अइबे करबी तै नहीं अइबे और के आए? जब हारे गाड़े बिटिये बहिन त आवत हिन, दूसर केहू आवत है? चला ठीक बा, तोहार वादा धइले है, चला ताव तेवर करी, जा तू आराम से, बस। ए माई, आ त तनको टेंशन मत लिहे एको पैसा के, त एक बार फोन करबी त हम तुरंत तोरे लगे आई जाब, चाहे जैसे आई जाब माई, खाली एकदम फोन कइ दिहे त हमरे लगे। का टेंशन लेबै, हे धान सटके बिना छटियात रहे। भौजी के बुलाए ले ना नैहरवा से। चला तू जात हऊ देखी थे। हाँ ठीक है, हम आई तो टेंशन मत लिए माई। गई रहे हिरौता के लगे, बतावा, उनकर बेटवा बेराम बा तब पैसा देहे, उनके बिटिया के डिलीवरी रही तब पैसा देहे, भैंस बच्चा देत रही खेड़ी ओकरे अटक ग रहा तब हम पैसा देहे, डॉक्टरे के नाय रहा। और आज हमरे बिटिया के वादा परा गए, पैसा मांगत है, दे दे, आई है हमारे भेजी है देबै, तमन खरा खरा नहिया दिन। इज्जत के बात बाटे, हमें व्यवस्था करई बा, जब वादा धइल है, कैसो न कैसो विदाई करबै करब। चलत हई हे सोनराने, या तो गिरवी धरब, या तो बेचिन देब, काने में बा, गटाई में तो कहिए बेच खूज खतम कई देहे। चलत हई कैसो ताव तेवर करब, बहुते दिमाग टेंशन बा। चला जात जवात ले तुलसी माई के यहाँ साफ कइ दी, माई हमारे यहाँ पूजा करत है, जल देत है आई के। ए बिटिया। हाँ माई। उठा है देखा, तोहे बिना सार सामान हम ना कुल व्यवस्था कइ के बहुत परेशानी से लेके आए। चला अपन पसंद कइल त पूजा पाठ बाद में होए, साफ हम कइ लेब। चला। माई, ये कहत रहली जात जवात ले साफ कइ दी, तू पूजा करेलू तुलसी माई के। हाँ बहिनी, बिटिया महतारी बहुत खियाल करत हिन, और के खियाल करे? चला जब पूजा करब हम साफ कइ लेबै। चला। चला माई। लाओ माई, हम पकड़ ली, ले आओ। बहिनी थाम, हाँ। रुक, थामा बहिनी, टेम्पुइया भरे के पैसा नाई बचा जानो। अरे माई। अरे राम। बड़ा सामान लाही माई। अरे बहिनी हो, अरे बहिनी, अब जानत हू, बिटिया के मनई जब तक जियत है तब तक देबै करत है, तब बिटिया के सास ससुर के मोह हो। हे माई। केहू केहू, सब कर नाहीं। माई रे, हाँ। लेकिन निक किहे तैं बल्टी लियाए, हमरे नहनिया में न बल्टिया टूटि गया रहा है। हाँ, तू कहत रहू एक दिन ना कि माई अब हम बढ़िया बल्टी खरीद ली, तो हम कहे जा गाय हित खरीद ले। हाँ माई, ई तो बहुत निक किहे। ई तो बहिनी तोहरे बूढ़ा बिना खरीदे है, एका तू तोहार बूढ़ा देखत हऊ है भी मोट ओट खाइन, उठे बैठे में उन्हें दिक्कत होत होई। माई, ठंडिया में आग सेकत हिन न, तनी दिक्कत होइ जात हन बैठले उठले में। एका अपने बूढ़ा के दे दो। ठीक है माई। और एका सुना, एका जब गवहियऊ न रहाए, जैसे दामाद न रहाए, त आपन खेलाओ दुलारो। अरे माई, त केतना समझ गयली हम्मे। अरे माई, इंडक्शन लायल है। तब हम माई निक किहे माई, हमार इंडक्शन फूटि गयल रहल है माई। बचाए रहू इहउ। हाँ माई, संभार के रखा। हमसे ताव देहे रहिन, कहा तोहार बिटिये, अरे फुट जाए आराम से। ताव देहे रहिन, कहत रहिन तोहार बिटिये बहुत खर्चवा है, इंडक्शन फोन ना है, हमरे याद रहा। अरे माई। ई बहिनी है जौन बेचत हन मनइया, वो कहन अपने बिटिया की हो कुल लेबू, हम कहे काउ है, कहन ई तो पूरा मेकअप का सामान है माई। बहिनी, 1500 देहे सा। अरे माई, बड़ा सुंदर है रे, हमरे लगे ना रहले, हम एक बियाहो में ना हम एक दिल रहली हम तय। अरे, वो कहे बहकाए से कहे, "ले ले, ले ले, हम ले ले।" अरे माई, एहमे का का हो? एहमे जौन अटर पटर तोहार बाऊ हो, ले ले। कहा तुम्हार बारवा झलिया जात है, तब हम कहे, "भैया की जौन बार ओर न झलियात हो देता," तब कहे, "कंडीशनर है, ले ले।" अरे माई, कुल तो एकदम वीआईपी सामान ते लाए है रे। हाँ, सजी बजी रहबो, तनके दामाद नैहर हर कतौ जइहे। अरे माई, मतलब कुल सामानवा तो हमार लेके चली आए है। अरे तब के लिए आए? कबहू हम दुलहिन रहे, आज बिटिया हऊ तो का हम जानी त नाई क्या कुछ? अरे माई, ये हमें एक साड़ी लाए है माई। हाँ, साड़ी लिए आए है। और हाँ, ये दो ठो मैक्सी धरे है। मैक्सी लिए है? गिरी जात रही, एमे अमात ना रहा, तब हम उहे मावा के लिए धई दे, जाके ले ले। अरे माई, सड़िया तो बड़ी सुंदर सुंदर लाए है रे। ये हमें तो हमरे लगे एको साड़ी ना रहा माई। का पुरान धुरान हऊ, नई नोसर हऊ, तो का सुंदर ना देबे? सामने करवा चौथ बाटे, एक चढ़ाई दहू, एक पहिन लहू अपने बूढ़ा के। हाँ माई, तै तो बड़ा निक। एक दाई मने माई दौरी ले ले, फिर कहे दौरी लेबे त नहाए के चारे न पाइबू। एक तसला ले ले, चाहे जवन काम कर। नाही माई, ठीक के, हमें न गेहूं ओहूं धोए ला आराम रहत है माई। हे बहिनी। हाँ माई। लेवइया त रहे दौरी, ले लिहे तसला, हम कहे तोहे नहाए कचारे में आराम रहे, कचारे माई एकदम ठीक के, गेहूं ओहूं धोए खातिर ने ई बहुत बढ़िया रहत है माई। हमरे के एक ठे रहल है, लेकिन अब तो दुई ठे होइ जाई, दोनों में धोले में आराम होइ जाई। करे माई। और कुछ चाहे बताऊ? और कुछ ना चाही। इतना पैसा कहाँ से पौली रे माई? पैसा एका तू का करबू बिटिया? जवन आय परे कैसन कैसो करबै करबै। अरे नाही माई, बताओ कहाँ से पैसा पौली इतना? अरे कतौ से ना पाए है, व्यवस्था के हला, एका जोगाई के रखू। हाँ, जोगाई के रखो। करे माई, अबहिन तक तोर गटइये खाली रहल, ए अब केस कनवा तोर खाली होई गए? अरे बहिनी, तू कनवा गटइये के चक्कर में जिन परा, तू जा अपने घरे दुआरे। नाही माई, तब बताओ हमें का के काने मकन हम मत लगा देता, उहे बेच के ही कुल लाए है। जवन आय परे तवन करबे, तू हमार चिंता जिन करे, तो कनवा गटइये के बात करत हऊ। अगर हमें तोहे सजावे बजावे के होए, तोहरे कौनो दुख तकलीफ परे, हम अपने आप के बेच सकी थे। कनवा गटइये के बात छोड़ा। अच्छा माई, लेकिन त कब्बो ई मत सोचे न, कौनो चीज में संकोचाए मत कि अपने बिटिया के कैसे फोन कइके बुलाई। तोके कौनो दुख विपद पड़ी त एक दाँ खाली फोन कइ दिया ना। अरे माई। बिटिया, तू हमरे कोखी में जन्मी हऊ, हमार बिटिया हऊ, तू न अइबू के आए? ओकर त हमें पूरा विश्वास बाटे लाला। हाँ माई, ले जाए के रखी माई त। एका पहिले लेके जा, तब कुल धीरे धीरे लेके जाओ। अच्छा। सवाज के का, जोगाई के। ठीक है माई, ठीक। फिर ना सुनाई में आवक बिटिया फोन ना आए। नहीं माई। भेन्नहिये गमहिये आई है, लिया आई जइहे बिटिया के, चला ताव तेवर कई दे है। माया बहुत ही लागत है, का बताई। जा बहिनी अपने घरे सुखी रहा। हे माई, ई कहत है ना, देख रो मत, आ तोरे कौनो दुख तकलीफ पड़ी माई, त एक फोन खाली करे, हम दौड़ा चली आई तोरे खातिर। अरे बहिनी, तो हमें पता बा बिटिया, कभी पता है कि सुख न देता ही, अरे बहिनी। हे माई, टाइम टाइम से खाए, और सुन, भौजी के बुलाए लिए ने। ठीक माई। जिन रो, जिन रो, दमाद भगवान की ना। खाए जाऊ। ठीक है माई, और तू अपन तनी टाइम टाइम से खाया पिया, भौजी के बुलाए लिया ना। और माई देखा, रोआ मत, तोहाँ जवन तनको तोके तकलीफ होई माई, एक दाईं खाली फोन कइके हमें बुलाए लिया। गवहिया से कहि के अपने बूढ़ा के चंपरास मंगाई दे देवा, केहू जांगर पहिरुक बना रह तोहे मनिहैं। चला बहिनी, बैठ जा। माई, जाते, लेकिन जात जात एक बात कहा, ज्यादा रोया, परेशान मत होया, खाली एक फोन कइ दिया, हम तुरंते आई जाब तोहरे लगे ने। ठीक बा। हाँ, तू मत सोचे कि ससुरैतिन होइ गेली त आइब ना, हम तुरंत आई। बहिनी, बिटिया, बिटिया ही है, बिटिया के सुख केहू न दे पाए। हे माई, का बहिनी? देख, रो मत, ठीक है, नहीं तो हम जा ना पाई। सुन, परेशान मत होए माई। सुन हमार बात। हाँ। रोज रोज बेटा चदरा बदले जाओ, दामाद गंदा उंदा ना रहे, और खाना पानी चाय उन्हें दिए जाओ, और सास के बिना गोड़ दबाए सोऊ जिन। ठीक है माई, लेकिन माई हमार बतिया याद रखे, कैसो तोके कब्बो जरूरत पड़ी खाली एक फोन करे माई, हम दौड़ के आई। जब हमें जरूरत पड़े काहे ना फोनवा करब हम, बल्कि पूजा लेट करब लेकिन तोहरे लगे फोन पहिले करब। क्या तोहरे जेठउतवा से मिल। ठीक है माई। और भैया ठीक है? और ठीक बा अम्मा। तनिक आराम आराम से लइके जाया, धक्का धुक्की गाड़ी आड़ी भाड़ा साड़ा देख के भैया, रोडवा जवनमा बड़ा जरत बा। ठीक बा अम्मा, तू टेंशन जिन ले, एकदम आराम आराम से हम जाब। भाई देखा भैया, जींस टॉप वाली लड़की ताकइ जिन, लागा नहीं लड़ाई भिड़ाई देबा। नहीं। हे भैया। का? आजकल रोडवा पर लड़कियन देखी ना, ढोड़िया खोल पैंटवा टी शर्टवा पहिने थी। अरे माता जी, हम ऐसा ना है, तू टेंशन जिन ला, छिनरा प्रवृत्ति के ना है हम। तनिक दिमाग लगाए के चलाया, जमाना बड़ा जनरल बा, जिंदगी बड़ी अनमोल बा। ठीक बा, ठीक बा, तू टेंशन जिन ले, एकदम आराम से हम जाब, 20-30 की स्पीड में जाब, इससे ज्यादा ना जाब। भैया, इक्यारी भिखारी यहाँ में दान दक्षिणा दे दी है। ठीक है, ठीक है, ठीक है, आप जाएं। चल। ठीक है। चल थे भैया, जो ठीक है, गलती भई है, भूल चूक माफ की। ठीक है, पानी बुन्नी के दिन हो, चले, हम चलत है। ठीक। ठीक है। जा बच्चा। ठीक। माई फोन करे। ठीक बहिनी, अपन ख्याल रखो, घर भरे सबका खुश रखो। ठीक है माई। अरे दुलहिन आइ गई, चली उतार लेई त। दुलहिन आवा। चला, तोहे बिना घर सून रहा रनिया, ऐसे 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 चला, अच्छा देखी गिर जाबू। इधर से आओ अम्मा। चला, जना आइ गऊ, अब हमार घर भरा रहे। अब जान लू कि घरे में करी, बाहरे करी, आई त इहाँ हमें जान लू घरे में केहू बटबइन किहे। कहो भैया। हाँ। आवे में तू बड़ा लेट कर दिया माँ दुलहिन लिया के। का करी भैया, बिदइये टाइम से ना करत गई त का करी? ई का हव? इंडक्शन, खाना बनावेला। चला बढ़िया बा, एक फूटा रहा, एक और आइए। हाँ। हम तो सोचत रहे रंगीन टीवी हव। ई बाल्टी है। रूमवा में लगावे चक्कर में रहे। हाँ, हाँ। ई तसला मिला बा गोरू ओरू के कोई रोन ना होवे। अरे नहीं भैया, इतना कुल चीनी था, वही खाली डिस्टरबेंस रहे। हाँ। काजू उजू लागत भर के लेके आए, काय गलती हमें मोटवा बिना हमार दुलहिनिया। हाँ, यार, अरे, बड़ा भारी लग। और कुल तू को उतार के लेके आवा। चला, ठीक बा, चला, हम लेके आओ। चला, का मिल चीज उतार ले है, चोराही और रही थोड़ा अब, वो कुल। अरे बाप रे। चला, ठीक बा। दुलहिन हमार माल लेके आई बा। चला दुलहिन, आज तो आई गई, तोहार माई अकेल होइ गइन। हाँ। रोज रहत रहू माई धिया दोहास रहिन है, जहाँ बैठत रहू माई धिया बैठत रहू, उठत रहू, करत धरत रहू। चला, आज हम दोकेल होइ गए, आज हमार दुलहिन आई गइन। अब इहीं तू बैठा, हम दाना पानी लेके आवत है। अरे नाही अम्मा, हम खाना और पानी खाए पी के चली है, रहा द, परेशान मत होआ। हाँ, परेशान नाहीं है दुलहिन, अब तो आई हऊ, आज हम दाना पानी कराई दे, एकरे बाद तो तू करइबे करबू। आय? नाही अम्मा, हम खाए पी के आए, तो काहे परेशान होत हो झूठे? अरे हमार आज जवन नियम बा तवन हम कई लेत है, बिहान से तू आपन बनाऊ, खियाऊ, खाऊ, हमहू खियाऊ। चला, जाथे लेके आवत है। देखा हमार सास कितना निक के हैं, हमके कितना मानत हिन। बतावा, हम अइली है तो अपने चल गई नाश्ता पानी लेवे। अब बियाहे में ऐसे आल रहली है तो एको काम हमें ना करे दे, इतना खियाए के मोटवाए दिहे रहीन है। जब से नैहरे गए रहे हैं तब से पगलान रहीन है। का दुलहिन, हमरे मइये के याद में खोई हो? अरे हमरो याद में खोई जा, अब तोहार। अरे उहे तो सोचत रहे कि अम्मा के बतावा, बियाहे के जैसे अपने नैहरे गए तब से फोन पे फोन, दुलहिन कब अइबू, कब अइबू। अब आ जाइले तब वो देखा नाश्ता पानी अपने ही लियावे गयल हैं। माई? हाँ। अरे माई, चला ठीक हो। और हम ई कहे, कुछ और लेता ही खाए पिए भी ना? अबे ना भूख ना, खा के आली घर से। पक्का? हाँ। हाँ, मोटान तो हऊ, काम धंधा गलती ना करत रहू लागत है। और पता है, उ बैगवा में ना मम्मी काजू बादाम कुल भर के दिहे हैं तोहरे खातिर। अरे बाप रे बाप। चला ठीक हो, मिला जुला के तोहई कुल खाए पिए खाओ, हम खा पिए, ठीक? मम्मी कही ना अबकी दामाद के खिया के मोटवा दियो। अरे चला, हम इतना मोट बहुत कम ना है, ठीक? जितना लाए हो तोहई कुल खियाइब हम धीरे धीरे। चला ठीक हो, माई खातिर पानी पी लो, ओकरे बाद हम आई। अच्छा ठीक। देखा हमार आदमी, मतलब हमार माई भेजे हन इनके खातिर, तो इहो हमई के खियइहें, कितना मानत हन। एक ठे हमार जेठ हन कि 5 किलोमीटर का रास्ता रहा, वहो में दू दू तीन तीन जगह रोक रोक के पानी पियायन है, कोल्ड ड्रिंक पीला है तो है समोसा खाला। कितना लोग खियावत पियावत हन, कितना हमार ध्यान रखत हन ई लोग। लगबे ना करत कि ससुरे में है कि नैहरे में है। इतना तो सुख हमके नैहरो में ना मिलल रहल जितना अपने ससुरे में आके करत हई। दुलहिन, अरे बापा रे बापा, दुलहिन हमार सोइ गइन लागत है। ए दुलहिन, अरे उठा, उठा रनिया, उठा, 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 उठा। आई गई? हाँ, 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 आई गए। ला, दुलहिन। हाँ, अम्मा। बनारस से स्पेशल पेड़ा तोहई बिना। अरे दुलहिन, हम खियावत हई ने, अपने हाथे खियाई रनिया। ला, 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 खा, खा, खा। खाए के पानी पिया। कौने दिन रात बिना हम हई है, इतने आदर के अलग पतोह एक बा, आ गए हमार घर भर गए, ना जान परे घर भाई भाई करत रहा, जान परे घरे मनइये ही नाई हन, तनिको हमें निकता ही नाई लागत रहा। अब आ गया जना घर भर के बाटे, अब हमरे लिए दुनिया में सब होई गे बा, कुल मिल गे बा हमें। दुलहिन। हाँ, अम्मा। देखा नैहरे चली गयो, कितना कमजोराई गयो रनिया। अब हम तोहे नैहरे न जाए देबै। और खा ले तू ना, पेड़वा मंगाए है तोहई बिना, खाए ले और खा ले। अम्मा, हम ना खाब, खाए के रहे घरों से, कितना खाए लेब अम्मा? इतना कमजोराई गए हो, अब चल खाई सेब, संतरा, अनार, मौसमी, सब कुछ तोहे मंगाए देब, काजू, बादाम, आराम आराम से खावा करा, जवन मन मांगे तन में कवर घोट खाना हो अपन हो खाए लेवा करा। जहिया तू सोझाए जा, अच्छी लागे हिन, चिक्कन होइ जाए हाथ गोड़ तोहर और सुंदर होइ जा। ये रनिया, अब हम नैहरे ना जाए देब, हमरे आँखी से खून गिरत बाटे, इतनी सुंदर हमार पतोह रही है। ला, ला पानी पिया, हम जात हई। हमार सासू अम्मा त इतना प्यार करत हिन, लेकिन एक्के चीज गलत कहिन है कि तुहें नैहरे न जाए देब। बताओ, ई कोनो बात होला? नैहरे काहे न जाए दिए? हमार माई अकेले बा, भौजाई अपने नैहरे बा, ओके दुख तकलीफ होई त हम अपने नैहरे ना जाब? ई अम्मा गलत कहिन, हम अपने नैहरे जाब। चला आइ गए हो, मेहरारू हमार दोंगे का आई बा, तनिका ओके खियाए उआए जाई, नाहीं बिहान कमजोराइ जाए तो ओकर मइयो हमें कहे, "दमाद बाबू, इतना तोहें समझाए बुझाए रहे, लेकिन तू बिटिया के हमरे कमजोर कई ना है।" बैठले बैठले हमरो जियो उबियाई गयल हा। चली झड़ुए लगाइ ली। अपने नैहरे रहत रहली है तो गोबरो फेंकत रहली है, चरओ काटत रहली, गोरू के लाइ के खियौतो रहली है। यहाँ कुछ ना करत ही, बैठले बैठले झड़ुए लगाइ ली। एक तो सास हमार वैसहू कुछ ना करे देतीन, चाहे सास हो चाहे जेठान हो, ई लोग हमें कुछ करही न देतीन। अरे मलकिन! हाँ, का भे? अरे बापा, तू झाड़ू पकड़ लू? अरे तो का होई गेल? अरे छोड़ा एके, एकदम पगला गया हूँ। हम सोचत हई तू कितना निक रानी बन के रहा, नहीं तो नौकरानी बन जाबू। देखा, लग गन हाथे में गर्दा। अब हम पक्का न नौकरानी रखब, तोहें एक काम न करे देब। अरे नाही, बताओ, अम्मा और दीदी काम कर सकत हिन, हम ना कर सकी? एकदम ना, एकदम ना तोहें काम करे के बा। घर के काम थोड़ बहुत कर ले देवल करा, का हो गयल हो? अरे तू हमार देवी हऊ, तू पूज्य समान हऊ, तू काहे ऐसन करत हऊ? लक्ष्मी हऊ हमार। हाँ तो ठीक है ना, हम वैसो भारी काम तो कुछ किए ना, खाली हल्का झाड़ू ना, आज के बाद झाड़ू नहीं लगाना है आपको, ठीक? चला, ला हला तोहार केवी फल और तोहार अनार। जा, जा फट से छील के कुल खाई ना आवा, और केवी फल सबेरे सबेरे खाबू, पेट एकदम सही रहे। कितना मानत है, तू चला खा। अरे बप्पा रे बप्पा, हमार कर्तव्य हो तोहे मानब। अच्छा, तू चला खा। हमार पेट भरा बा, हम तो वहीं गए है, चाप के आवत है, चला। मंजन कई के आई गए, चली ब्रश जब भी रख के थोड़ी देर बैठ जाए, तब चली नहाई धोई, तब पूजा पाठ करी। हला छोटका पास्ता खा ला। हाँ। एक ठे खा ले, एक ठे धइ ला और नहीं दे दू, अगर कौनो जरूरत होई तो बताओ। ठीक है दीदी, लेकिन तू काहे परेशान भउए दीदी? अब हम आइत बनाइत न। बतावा, एक एक ठे जेठान होत ही कि जौन पावे देवरानी क उहे धइले, ऐसे हमार जेठान ही हमें बनाए बनाए खियावत ही। लगबे ना करत कि हमार जेठान ही कि हमार बड़ी बहिन है। बतावा, सबेरे हम मंजन कइ के आए, तब तक उ नाश्तो बनाए दिन, अब हम नहाइबो ना किए। कहतिन पहिले खा ला छोटका। वाव, कितना बढ़िया बनौले हैं दीदी हमार। जवन नाश्ता बना देथिन ना, इतना नीक बन जात है कि एकदम केतनो खाए ना, मने ना भरत। ई हमार माई का फोन करत है, एक तो घर में नेटवर्को ना रहत, चली तनकी बहरवा होइके बतिया ली। अब की हमार स्वामी अइहैं ना, उनसे कह देब पहिले अपने छत पे एक ठे नेटवर्क लगवा लें। हेलो। हाँ बचवा। हाँ माई। हाँ बचवा, बहुत सीनवा पिराता, फाटा जाता। हाँ, लागा झनवा ना बचे। अरे माई, एक तो लगत माई क हार्ट अटैक आयल बा। ए माई। अरे बहनी, जल्दी आवा। अरे बहनी रे, हे बिट्टी। हाँ माई। हथवा उठत नाई बा, सिनवा धक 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 कराता। अरे माई, मुड़वा उड़ा जाता, ससिया ना ले पावत है। ए माई। धुक धुक जियरा करत रे। अच्छा चिंता मत कर माई, अब तुरंत आवत ही माई, जल्दी चिंता मत कर। लागत बचब न। हाँ। हाँ, हाँ माई, हम आवत ही तो चिंता मत कर माई, तनी अपने सास से बतिया ली माई, हम आवत हई। अरे माई रे, अरे माई रे, अरे बहनी जल्दी आ। हाँ, हाँ, चला, बिटिया अपने सास से पूछ के अब तुरंत आए, बड़ा बड़ा अस्पताल में हमें भर्ती कराए, अब हम उठे के आई चंगी होइ जाए। हाँ, सीना के दर्द बंद होइ जाए। हाँ। हे अम्मा। का दुल्हन? हमरे माई के फोन आल, अम्मा, हमरे माई के हालत बड़ी खराब बा, जल्दी से चार चक्का कादा लेके चला हमनी कार के। का कहो? हाँ, हमरे माई के बहुत हालत खराब बा अम्मा। हालत खराब बा? त रांड परोसी हैं, कुछ भा होए, दवाई दर्पण देवाई देही, आराम होइ जाए, त का करे तू इतना अफनात हऊ जाए बिने? हमार my phone किए रहे, हमार भौजियो ना है अम्मा। भौजी नाई हैं त कह भौजी के बोलाइ लें, और रांड परोसी हैं, एक बेरी थाम ही लेही अपन दुख तकलीफ। का इतना अफनात हऊ? सोझे रहत हऊ अपने घरे सुख से, आराम से। अरे अम्मा, हमार माई बहुत परेशान बा, बहुत फोनवा कइ के तड़पत रही है अम्मा। तड़पत रही, उही बिना त कहत हई ने, पतोहिया के अपने बोलाइ ले। इतना सुख आराम छोड़ के एसी के तरे सोवत हऊ, वॉशिंग मशीन में कपड़ा साफ करत हऊ, और इतना आराम छोड़ के जात हऊ उहाँ टाइल्स पे डोलत हऊ, गर्दा माटी नाई लागत बा। जाबू, इतना निक निक तोहे खियाए पियाए है, इतना अच्छी तोहार शरीर बनाए है, बिहान जाबू धूरी माटी मुही जाबू, फिर बेदरंग होइ जाए तोहार शरीर, देखे लायक न रह जाए बहिनी। हम कुछ कहब ना। जानू कि नाय, अपन वही पतोह बोलाइ लें, तोहे जाए के नाय बे। हे अम्मा, हमार माई बहुत परेशान है अम्मा, चल जाए दे तुम, चल आए फिर देख के अम्मा। हम कह देहे ना कि जब तोहे उहे धूरी माटी में लोढ़े के होए त जा, और हम परमिशन न देब जाए बिना। उ तो ठीक बा अम्मा, लेकिन अब बताओ, माई कैसे छोड़ दी अपने बीमारी में? लाख रुपया खर्चा केहे, तब तोहार ऐसन ऐसन गाल बा है, तब ऐसन तोहार शरीर सुधरी है। मारे रहिन वही करिखा कोइला केहे रहिन, खेती में दौड़ाए के, धूरी माटी में वही दौड़ाए के, गोबरी करवाए होइहीं, खाना धूरी धूरी बनवाए होइहीं, इन्हा लकड़ी चूल देहे होइहीं, कहे होइहीं चूल्हा फूका, तब मुँह सही रहे, हाथ गोड़ सही रहे? बतावा। तोहई इतने आराम से खाना इहाँ बनवत हऊ है, गैसे से, इंडक्शन से, ई ना सही बा, जाबू चूल्हा फूके। बिहान कहीं, "हे हमें पानी गरमाई के दे, हे हमें दवाई दे," उही भूज के धई देही। जवन शरीर तनिका सुधरी बाटे, उहो माटी होइ जाए। 2 दिन के बाद बा, 2 दिन में आराम होइ जाए। जानत हऊ, केहू भी लइ जाए दवाई, दुई खुराक दवाई दे। और तू परेशान होत हऊ वहीं जाए बिना, त जाए वही बिना परेशान जिन होवा। समझू? अगर पैसा वैसा वाली बात होई, त कहा भेज देई, बेटवा से लगवाई देई पैसा, जाए तोहार माई दवाई दर्पण ले ले। नाही अम्मा, बतिया तो सहिए कहत हऊ तू। 2 दिन के बाद ही आपन करवाए ली, देख ले। तब करवाए लेही, देख लेही, आराम होइ जाए, पतोह आई जाए, आपन उनका देखे, खाना पानी दे ले। हाँ अम्मा, सही कहत हऊ। ठीक है अम्मा। ठीक है, जा। बतावा, आए रहन करिखा कोइलिया भाई रहन, यहीं खियाए पियाए सुधर गइन। आज फिर माई दहगरान हइन, पेन्हान हइन पियावे बिना, आवा जल्दी आवा, रच के कुछ सर्दी खांसी धई ले, तो चला दौड़ी बिटिया के बोलाई ले। वैसे हमार सास सही कहत रहिन है, इतना सुख में मिली है ना, और दुइये चार दिन के बात बा, कहूँ से दवाई ले ली, माई ठिकाई जाई। अब बतावा, यहाँ टाइल्स लगल बा और गैस से बनावे के बा इंडक्शन पे, यहाँ तो कुल चीज के सुख बा। बताओ, हम का करे जाई वहाँ मरे खातिर? आ हमार जेठ लेके आवत रहन, रस्ते में दू दू बार पानी पियाए रहन, इतना मानत हन। आ हमार सास ससुर तो पूछा मत, जवन सामान खाली मुँहे से हमरे निकर जाई, लाए के घर में इतना गाज दिहे, हम भले न खाए पाए सामान सर जाए, लेकिन गाज दिहे लाए के। न हमार जेठान, अगर तनकी भर हम मूड़ आपन लइके ऐसे बैठ जाब, तो तुरंते लगिहे तेल लइके दबावे। कितना मानत हिन। आ सबकर छोड़ा, हमार आदमी उ तो इतना हमार केयर करत हन, हम बोलहु वाला ना रहब तब तक उ जान जाइए कि हमके ई चीज चाही। अब इतना सुख छोड़ के वहाँ का करे जाई? अब जाइब तो 20 दिन खातिर माई रोक लेई, फिर वह हमें खटाई, और जौन बनौले हमार सास खिया पिया के हमार दे, जाए के मैं गंवा के चली आई। फिर हमरे सास जान जइहें कि देखा, इतना निक से बनाए खियाए के इन्हें भेजे रहे इनकर शरीर, और गइन हमें गंवाए के चली आई। जात ही ने माई के फोन कइ के मना कइ देबे ही। अरे बचवा, कब आइबू हो? ए माई, देख, आरी बगले कौनो भैया यहाँ है ना, तो केहू से कह के दवाई मंगवा ले, हम आए नहीं पाई। अरे का बहिनी, तू कहाँ बोलत हौ? हमार कहाँ जान गाढ़े में परी बा, हमार मौत आवाज देता और तू कहत हौ कि रहने परोसे भैया से बलवा ले। अच्छा माई, भौजी फोन कइ के बलवा ले ना, हम नहीं आ पाई। अरे भौजी नान के साथे हम जाबे न करब, हमें तोहरे साथे विश्वास बा, तू आवा हे बचवा, आवा। ना आ पाई माई, बुला लेना केहू के, एक दो दिन के बाद में दवाई ले लेबी, ठीक होइ जाबी। का रे, अपना झुमका हम सी लेबी तै? आय। नहीं, हमें ना चाहिए, हमरे बाय खुदे। अपना हमार मन से इतना कमा तक हमें बनवाई खुदे। अरे, ऐसे कैसे खड़ा जवाब करत है? माई के माया नाई लागत है। अब मूड़े तेल न धरवाइबी, चोटी न करवाइबी। हमार जेठान खुदे तेल रख के हमार बार बांधत है यहाँ। अरे राम रे। तो जरूरत ना बा अब हमें। का रे, अब बाजारी से हमसे चार समोसा ना मंगाई मंगाई खाबी? हमार सास ससुर खुदे जब जाथन बाजारी तब लेके आवत हन, हम कहबो ना करी तबो लेके आवत। अरे उचकी एड़ी सैंडल अब हमसे ना मंगबी? ना, सोना हमार मन से दो दो जोड़ा ला के रखे बा। लहंगा ना मंगवाइबी? नाही, अब तोर माई हमें कुछ ना चाहिए, हमरे कुल भरल बा। अरे राम हो, कौने माहे मोहे में पड़ गया, कहाँ हम ही तोहे समझावत रहे, दमादे के लगे जाओ, प्यार से रहू। दमाद पाई गया, आवे के मनई न कहता। अरे माई, यहाँ इतना सुख भर, टाइल्स पे घूमत है, गैसे पे एक टाइम बना। सुन, सुन, सुन। हाँ माई, बोल। अब हमरे सथवा खेतवा में गोबरा फेंके न चलबी, हवा ठंड। तोर गोबर, ठंडा गोबर ठंड फेंके जात है। हमार सास हमें भुईं उतरही ना देतिन, टाइल्स पे घुमावत है। हमार जेठान एक ठे बा, एक टाइम भोजन बनाई, दूसर के टाइम खुदे उ बनावे, हमें छुअही ना दे। आ ठंडा ठंडा हवा ले न चलबो। हमारे घर में खुदे एसी लगल, हम का ठंडा हवा लेवे जाए तोरे के? अरे राम रे राम, अब चौकिया विंध्याचल विंध्यवासिनी वैष्णो माता के दर्शन करे ना चलबी? अपने मनसेधू के साथे त गयल रहली है, खुदे अबहिन वैष्णो देवी दर्शन कइ के अइली है। का रे बिटिया, त जात के का कहे रही, सुन पहिले, कहत रही माई, एक्कै फोनमा करबो हम बनरन की नाई कूदत के आइ जाब, बजरंग बली की नाई अस्पतालवा लेके आइ जाब। हाँ, तोहरे का होइ गेल? ए माई, देख जा, का कहे रहे, का ना, हमें कुछ ना याद बा, केहू के बुला के अपन दवाई ले ले, हम आए नहीं पाइब। हमें इतना सुख यहाँ मिला था, तोरे के आए के हम करिया भुजंग मतिन होई जाए, खटा के हमें मान न वैली। और ससुरे माई हमार सास खिया अरे बहिनी, जब करिया एक कोखी में पैदा भई हौ, काहे करिया हो एक डरात हौ? आवा लाल। माई, हम नहीं आए पाई, हम पहले बता देती, हम नहीं आए पाई। हम अपने सास के यहाँ रह, हमार सास, ससुर, जेठान, आ इतने ना, हमार जेठऊ इतना मानत हन न कि आवत रहे राही में दू दू बार पानी पियाए रहन है। आ तोरे के एक टाइम खाए के मिली, दूसर के टाइम उहे छुच्छे कब्बो नमक अरे बहिनी, डब्बा डब्बा अचार धरे है, घी धरे है, आवा लबर लबर खाओ रनिए, आवा। तो अपन धैले रह, अपने पतोही खिया, हम ना खाए के बा। हमार सास ससुर तो खुदे भरे हैं पूरा। अरे बहिनी, पतोहिया ज्यादा तोहका मानत रहे। हम तो पतोहिया कभो घी दूध माठा आँखी ना देखे दे। देख, हमरे पास बकवास करे के टाइम ना बा। हमार जेठान देख नाश्ता बना के लाए हैं, जाती नाश्ता करे रखा थी। अरे बहिनी, बहुत ही तड़फत है। काटी देहे से फोनवा। जात के कहत रही, एक्कै फोन मिस कॉल करबो, तुरंत ही हम आई जाब राव। हे अम्मा, का दुल्हन? कहत ही ना, अपने माई के फोन के नकार दिए, मना कर दिए। का कहू, नहीं आई? हाँ, अम्मा। बहुत निक किहू दुल्हन, ऐसे चाहते ही रहे हम, जवन नहिक्यार दुहु अब हमरे लगे रहा, अच्छे से अपन खा नहा, अच्छे से अपन घर दुआर देखा, और का चाहे? जात हऊ हम महतारी के चूल्हा फूके आई हैं, हम न्याय कहते हैं, अपन पतोह बोलाई ले। आवा बिटिया, बिटिया जाए, गरमाए गरमाए पानी दे, गरमाए नहवाए, गरमाए खियाए, खाना बनाए खियाए, उहे सुख हेरत हैं। नहीं न, हम अपन पतोह न जब बहुत निक किहू बहने, जना तू मने कह दुहु। हम ये चाहता रहे, हाँ। जौन तू कहू, हम मना कह दी। सही किहू। इतना निक किहू रनिया, अब तोहार देखा हम सेवा के, इतना निक निक गुलब्बो गुलब्बो गाल बा रनिया खमरे, जाती नोही धुआं लागत, और धूर लागत, घर गोबरिया उतिन उनकर। चला, भले ना गऊ। 6 महीना बाद। ए अम्मा। का दुल्हन? एक ठे खुशखबरी है अम्मा। का खुशखबरी है? तू दादी बने वाला हो अम्मा। अरे दुल्हन, काहे इतना कहिए कहा, अबहीं आज बतावत हऊ तू? 5 महीना होइ गया अम्मा, हम कहे इतना दिन बाद बताए तो थोड़ा सा सही रही ना। अरे बाप रे बाप, इतना दिन से छिपाए रहू हमार खुशी, पहले बताए होतू तो और कुछ खुशी रहत। 5 महीना बीत गए, देखत है धीरे धीरे समय निचकाते बा। और यही रहे त हमें उठावा, बैठावा, खियावा, धेई करा, हाउ खरा, नहवावा, धोवावा, जिंदगी के हमरे सांसत होए। इससे अच्छा एके छोड़ दे जाए नैहरे, जाए हुईं ओकर महतारी करे धरे, हमरे बस का नाई बाटे है। हे अम्मा, हाँ। वहरियन मुहा के का बरबरात रहू है? कुछ ना दुलहिन, कुछ बरबरात ना रहे, इहे सोचत हई ने। दुलहिन इतना दिन बहुत रहू, अब चली जा, तोहार माई बाटिन करेर, अपन तोहार से देही, बिटिया बेटवा जौन तोहार भगवान देही, अच्छे से पाल देही, सयान होइ जही, डोले हिले लगही, तब आऊ। हे अम्मा, ई तू का कहा? तू काहे नैहरे अपने चल जाई? हमार माई इतना मरत रहा, तब तो गइबे ना किहे, जाए ना दिउ, अब काहे भेजत तू अम्मा? हम ना जाई। ई तो जानत हऊ न, हम डोल हिल ना पाइत, गोड़े का ददाही बाटी, गोड़ हाथ पिरात बाटे, कैसे बिहान तोहार उठाइब बैठाइब, कैसे तोहार सौर बरही निमकाइब, कैसे लीपब सैतब, कैसे तोहार बिटिया बेटवा सेइब? हे अम्मा, ई बतावा, हमरो माई त रहीन है, उहो उठ बैठ ना पावत रहीन, फोन किए रहीन, हम तो उन्हें ऐसन नकारे, पूरा करियर करियर उन्हें जवाब दे दिए। अम्मा, कौन मुँह लइके जाब? हम न जाब नैहरे, हम यहीं रहब अम्मा। कैसे न जाबू नैहरे? तोहार महतारी हैं, तू उनकर बिटिया हऊ, पहिला लड़का नैहरे में होत हैं, त हम का करब? बिहान ऑपरेशन होइ जाए, हम कहाँ तक तोहार करब? कवन सेवा बर्दाश्त केतना हम करब? हमरे बस का नाई बे। जा वही तोहार महतारी करे, अपन वही कराऊ। अम्मा, हम न जाब अपने नैहरे, हम अपने माई के पूरा खरे खरे जवाब दे दी, हम न जाब अपने नैहरे, हम यहीं रहब, यहीं हमार लड़का होई। अच्छा। हाँ। हाँ, बिहान चीर फाड़ होइ जाए, उठ न पाइबू, बैठ न पाइबू, हम आपन जान संभारब कि तोहई संभारब? संभाल ली जीबू अम्मा, जब अब तक संभारू तब न संभाल ली जीबू। हम न जाइब अपने नैहरे, हम पहले बता दी। अच्छा, अच्छा। हाँ। तू खुद जाबू, चुरकिया उपार के तोहे ढकेल के बाहर पहुँचवा देब, चली जाबू। अम्मा, ई का कहत हऊ तू आज? काहे ना कहब? माई। का? का फाने है रे? देखत है। का फाने है का? का? इनके 5 महीने के लड़किया बाटे, कहत है कि चली जा अपने माई किहाँ, आपन तोहार माई देखिही तकिही, सेवा ओवा कई देही, बिटिया बेटवा तोहार से देही, हाँ। हाथ गोड़ होइ जाए। सही है, कहत है मलकिन, चला जा। हम ना जाइब, हम यहीं रहब। अब देखा, माई जौन कहे वो मनबू के अपने मनमानी करबू? हमार माई इतना बीमार रही है, बलौला है, तो अम्मा के कहले पे हम ना गइली। मारी तो ना आइन ने, चली जा। हम ना जाइब, हम यहीं रहब। यहीं रहो, फट से मार दे बाबा, है बाप पकड़े टुकरो फेंक देबे ले चल के। माई जौन कहत ना, ओकरे माई के अंडर में रही थे, तोहार का मतलब बा? अरे जा, पहले लड़के नैहरे अइहरे में होत, अपन हुई अपन से फेंक आओ। अब यहाँ हम अपन ड्यूटी छोड़ दे, माई तू हुए कह दे। दुनिया के लड़के नैहरे होत हैं। बताओ, हम अपने माई खरे खरे जवाब दे दी, कैसे जाई अपने नैहरे आए? अरे कह दू, माफ कर माई, अपन माफी माफी मांग लू जा। हम ना जाइब, यहीं हमार लड़का होई। ए, इसे पकड़ो, नचा के फेंक दे भाई, मना के निकल निकल। ए बट, जाए तो बदले जाइए अपन, चाहे जैसे जाइए, हटाई दे यहाँ से। जाए दे, छोड़ा। हाँ, हाँ। बतावत है, चली जा, जा, दे, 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 दे। गरियावत है। जाए दे, जाए दे। गरिया, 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 गरिया। जितना गरिया, गरिया ले। चल माई, चल। चल जाए। अरे राम रे, बुढ़ाई दाएं, कचारा पछारा, अपने कुल माई, नमस्ते। अरे, का? जा, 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 भाग ऐसे, भाग ऐसे, जौने गोड़े हाथे आई, वही गोड़े हाथे चली जेते। हमरे तनी बड़ी तकलीफ भाई रहे, कहरत कहरत हमार हालत खराब होइ गया। ना देखाए पैरो। आज कथा भी नहीं आए हैं ते, काहे के आए हैं? माई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, अपने सास और जेठान के सबके चढ़ाए में हम आए कि माई ना आए रहे। हाँ, चढ़ाए आए गए रहीन, चढ़ाए में आए रहीन हो। महतारी के जान जात रहा, माया तोहरे रही हो तो चढ़ाए माऊ तू, तू बचवा हिला के चली जा। हे माई। ही, माई ओही नहीं, ही हाथे गोड़े जा तू, तोहार लड़किया हो चाहे पेटवे में। माई रे, वहू से लोग भगावत रहना, कहना जा अपने नैहरे, जब होई जाई लड़का चले। अरे तोरे अकेलिया मार लाग रही, मार महतरिया बेराम बा। चली बेरामी आरामी कम से कम ओका संभार दे। माई, बहुत बड़ी गलती होइ गई माई, हम जान गए कि अपने माई के अलावा दुनिया हाँ, चल, अच्छा, चुप रहा, जब आई हो तो रहा, और बदमाशी ना, सहूर से रहा, ऐसन गलती अब जीवन की हो जी। नहीं माई, अब ऐसन गलती ना करब, माफी मांगत ही माई। तो ऐसे ही लोग डोलत रहू। अब माई, हम तोर खूब सेवा करब माई। अब अन्ने अरे, तू सेवा करे आई हो, करवावे आई हो, बिहान के होई जाए लड़के बच्चा, अब खाली आई जाबू, फिर भागे लगबू। नहीं माई, अब ना जाइब हम जल्दी वह घरे। अरे चला, ना जाबू। हमार अंदर से आत्मा बहुतै फाटत बा। अब आपन लड़किया हऊ, करी क्या? हे माई, भौजी का बनाए बा? बहुत भूख लगल है। अब ना चाट समोसा खात हऊ। भौजी आला नमक पानी बनाए होई त? बताओ ना माई, का बनौले भौजी? जा अच्छा खाइ ले, उर्दी के बोन्ना बनाए, भात बनाए, चपर चपर खाइ ले। ठीक है माई, जात है ना। बतावा, नीक दिन रहा, हमरे बिटिया के बहकाए रहिन बूढ़ा। अब लड़कोर भई, पेट में लड़किया बाटे, तो ओका कह दिन जा। अब अपने पैदा भई हैं, अपने कोखी के माया है, अपन बिटिया हैं, हमार खून है, हम अगर छोड़ देब यहीं धारा पे तो कहाँ जइहैं? हम महतारी है, हम अइसन गलती न करब, हम अपने बिटिया के सेवा करब। उ लड़किया रही, चढ़ाए बढ़ाए में पर के गलती होइगे, माफ करा।